मैडम जी लोग, हमरे तीनों जनी के तरफ से आप लोग का नमस्ते करी था। तीनों जनी की तरफ से नमस्ते कर रही हो, वो दोनों लोग नहीं कर सकती थी क्या? नाही मैडम जी, हमरे लोग से बड़ी हई है और बड़ी बड़कवा हुए तो पहिले अपना नमस्ते करिहैं तब हमरे लोग करी था। तो सोची लाओ तीनों जनी की तरफ से नमस्ते कइ ली एक्के लागे। अच्छा, एक लोग खाना खाएं तो तीनों लोग का पेट भर जाएगा क्या? गांव की औरतें भी। अच्छा छोड़ो सब बात, पहले अपना अपना नाम बताओ तीनों लोग। बोलो हो दोनों जनी आपन नाव दादा, अब की हम चुप रहा। तीनों जनी संती बोलेन तो मैडम लोग का बुरा लाग गए। अरे बड़ी बड़कवा हुए और तीनों जनी के नौवा ये नहीं बताई दिए। ओहो, तीनों लोग का वही डील करेंगी क्या अकेले? चलो फटाक से अपना अपना नाम बताओ, टाइम बहुत कम है। हे जिज्जी, पहिले अपना बताओ, बड़ी हुआ। हमार नाव है बड़की जिज्जी। और हम ललका। हमहू के जानी लियो, दखिनहा नाव है हमार। ये तो बड़ी प्रॉब्लम है, ये लोग कौन सा अंट संट नाम बता रही हैं? अपना रियल नाम तुम लोग बताओ, ये कौन सा नाम है? ये कोई नाम हुआ क्या? जा गउँवा में पता कइ लियो, बड़की जिज्जी नाव से मशहूर हई। और एन्हा सब जौन बिचवा में हई ललका कहत है, जौन किनरवा मुड़वा पचरवा धरे ओढ़े ही सड़िया, वन्हा सब दखिनहा कहत है। झूठ कही तो कहो। छोड़िए मैडम जी, नाम पूछिए ही मत इन लोगों का। इन लोगों को काम बताओ जिसके लिए हम लोग आए हैं। मैडम जी जल्दी करो और नाव गाँव ना पूछो, लंबी लाइन लाग है। देखो गाँव भर के मेहरारू पीछे खड़ी ही हमरे लोग के, इतनी लंबी लाइन लाग है। सलिया दियो जल्दी जाई और बिना साल ओढ़े चली आई, लागत है ठंडी। और तोहरे लोग के नाई लागत है हो मैडम ठंडी? कैसा शॉल चाहिए तुम लोगों को? कौन कहा है शॉल बट रहा है? अरे हो, देखो बाऊ, ई तो उल्लू बनाई दिहे हो। जौने मारा जाड़ लागत रहा, ओढ़ी का नाई आवा गए कि साल बटी। गांव भरे में हल्ला है कि स्वास्थ्य विभाग से टीम आ है, अब साल बटिहैं, और ओढ़ी का नाई आवा गए कि मिली जाए। का पता कहि देती ओढ़ी का आही दियबे नाई करब, यही मारा ओढ़ी का नाई आयन। अब हो देखो बात बनावत ही, दिहे नाई का करे बोलाई ही। अपना तो हीरोइन बनी बनी आही सब जनी, तोहरे लोग के तो फैशन का मारे जार नाई लागी। आ हमरे लोग घर गृहस्थी संभारे वाली गांव के मेहरारू होई देहातिन, हमरे लोग के ठंडी लागत है, हीरोइन बनब तो काम नाई चली। और साल दियो हमरे लोग का, साल लेवक मारा लंबी लाइन लाग है, गांव भरे में हल्ला रहा कि साल बटी, साल बटी, तो हमरे लोग आ है दियो। ई कवन हल्लवा करिस है हो? हम्मे लागत है ई अधिकारी अधिकारी हल्ला करवाए दियले कि साल बटी कि जौने मेहररुए जुटाए। हम लोग जिस काम से आए हैं उसको सुनो। गांव में कैंप लगाया गया है, जगह जगह गांव में जाना है, लोगों को बताना है कि कम बच्चे पैदा करें। तुम लोग बहुत ज्यादा बच्चे पैदा कर लेती हो, आर्थिक तंगी आ जाता है, खुद परेशान रहती हो, दोष सरकार का देती हो। और हम लोगों की बातें खूब ध्यान से सुनो, ठीक है? दो बच्चे पैदा करो, दो से ज्यादा नहीं। अगर एक बच्चा है तब भी संतुष्ट रहो, चाहे लड़की हो या लड़का हो, समझी? अगर एक बच्चा है तो ठीक है, अगर एक बच्चे के लिए घर वाले मना कर रहे हैं तो दो कर लो, दो से ज्यादा नहीं। आर्थिक तंगी आ जाएगी, समझी? गरीबी आ जाएगी। और दो रहेंगे या एक बच्चा रहेगा तो खुशहाल जीवन रहेगा, आराम से अच्छी जिंदगी काटोगी, ऐश करोगी। और 1000 बच्चे पैदा कर लोगी तो उसी में बंटवारा होगा, थोड़ा थोड़ा हिस्सा पाएंगे, कचर दुम मचाएंगी तुम लोगों की बहुएं आकर। अरे ई बताओ मैडम लोग, जैठू नसीबिया में लिखा रहत है तैठू होत है, हमरे तोहरे कहे नाई कुछ होई। जैठू भगवान लिखे होइहैं तैठू होइहैं। एका जान लिया मैडम लोग, केहू केहू के नसीबी में औलाद लिखे नाई होत, होबे नाई करत, भगवान उन्हें दियते नाई है। और जेकरे ऊपर खुश रहत है भगवान तेही का औलाद दियत है। ई समझाओ कहूँ और जाई का, हमरे लोग का नाई पढ़ाए पइबू। मैडम लोग सुन लियो, चाहे एक ठू पैदा करी चाहे 100 ठू, केहू खर्चा दे दिया था का, केहू से मांग के खवाई था का? अमने हाँ, केहू से कहतो तो नाई है कि हमरे ढेर लड़के होई गए, 1 बीघा लिख दियो। लाओ, अगर सलिया धरे हो तो दियो, इतना टाइम नाई है मैडम, हमरे लोग घर का काम छोड़ के आई, भैंस खोले के टाइम भा है, गोबर पाथे के है, और गोहूँ धो छत पर डार दिया है, एको मूठा पिसान नाई है, पिसावे के है, दियो जल्दी साल, जाई घरे। गाँव के मनई कुर्सी धई दिया है, मौज से बैठी, अब्बा जइहे नौकर चाकर लाग होइहे घरे, खाना मिल जाई बना बनावा। फोर व्हीलर से आइले हई, आ हमरे लोग का तो अपने जूझे के है। सलिया दियो मैडम हमरे लोग का, तोहरे लोग के नाई जाड़ लागत है तो का जानो ओकर हाल। शॉल ऑल अगली बार मिलेगा। जिस काम काम से आई हो उसको तो समझने की कोशिश नहीं कर रही हो, दिमाग का दही बना रही हो हम लोगों का। अरे, अनपढ़ औरतों के आगे कोई नहीं जीतेगा। ई बताओ मैडम जी, एक बेटवा पैदा कैली तो थूक चाटे पियास बुझी? केतना कमाई के घरे खर्चा दे पाई बम्बई से? अब पांच बेटवन पैदा कैली, अब पांचों भेजिहैं 5-5, 10-10 हजार। जो महीनवा में 10-10 हजार भेजिहैं तो पांचों के जानियो केतना होई गए? 50,000। और एक लड़िका पैदा कैली, हर महीने में खाली 10,000 भेजी, थूक चाटे पियास नाई बुझत मैडम, कहूँ और जाओ समझाओ। इतना दिमाग नहीं लगा पाती हो कि एक दो बच्चे रहेंगे तो आराम से बंटवारा कर दोगी, खुशी खुशी जिंदगी काटेंगे वो लोग। और पाँच छह बेटा पैदा कर लोगी, उसी में कचर धुम्म मचेगा, बहुएं आएंगी और 1-1, 2-2 कोहा जमीन पाएंगे सब लोग, आर्थिक तंगी रहेगी, परेशान रहेंगे सब, घर में लड़ाई झगड़ा कलह बढ़ेगा। जाओ जाओ, लड़ाई झगड़ा कलह बढ़ी, तू ना आयो निपटारा करावे दादा, हमरे लोग कई लेब निपटारा। पैदा करे है तो सम्हरहु के ढंग है। सुनो मैडम लोग, ऐसे गौवा में कि एक जनी मैडम पढ़ावत ही स्कूलवा में, और एक दाई गयन ओढ़ना लइके लड़िका हमरे कौनो मारे रहा। कहत ही कि बच्चे कम पैदा करो, इतना ना कर लो कि परेशान रहो। अपना एक्के दुइ ठो पैदा करे हई, तो आने का चली ही समझावे। अरे आपन देखो, हमें का समझावत ही, तुम्हें पसंद है एक्के दुइ राखो, हमरे लोग का काहे रोकत हियो? हाँ, हाँ, तुम लोगों के आगे पढ़े लिखे सब बेकार हैं। हे जीजी हे, अगर इनके दोनों जनी कौनो मेर का सुई उई कोचे चली हमरे लोग का, तो भाग जावा जाई, नाई कोचावा जाई, कुछ दाल में काला लागत है। हाँ हो सही, अटैची वटैची लाई कागज पत्तर। ये बाऊ सुइये कोचिहैं कि लड़के ना हुए, सुई तो नाई कोचावा जाई, चाहे जवन होई जाए। दियो चाहे ना दियो साल मैडम, धरे रहो अपने छप्पर पर, जाइत है घरे। बड़की जिज्जी इतना सत्यार नाई है बकौदी करे तोहरे लोग से। सालिक मारे आए रहन गाँव हल्ला रहा, साल बटी, साल बटी। हियाँ आयन तो बतावत ही लड़कवे ना पैदा करो, बंसवे ना चले, बड़ी हुसियार आही पढ़ी लिखी। हाँ, अब लड़कन ना पैदा हो तो सास ससुर घर से निकाल दिहैं हमरन का। वंश चली कैसे हो हमरे लोग का? हे दखिनहा हे, हम्मे तो लागत है सुइया कोच दिहैं कि जौने हमरे लोग का बंसवे ना चलाए, तब बदियम छकाई लिहैं अधिकरिये हमरे लोग का घरा खेतवा जमीनिया। अरे हमरे लोग का कवन डर है, हमरे लोग के तो लड़के बच्चे हइये हैं, जवन अभी बियाह के आही मन के लिए खतरा है बेचारिन के। देखो, कोई सुई वुई नहीं लगेगा तुम लोगों को, बहुत ज्यादा दिमाग चलता है तुम लोगों का। तुम लोगों के आगे तो सारा संसार बेवकूफ है। देखो, हम लोगों का काम था समझाना, हम लोग समझा दिए, ठीक है? यहाँ हम लोग तुम्हारा वंश नील नहीं करने आए हैं कि वंश ना चले। एक से दो बच्चे पैदा करें, इससे ज्यादा नहीं। जाओ, गांव की औरतों को प्रेरित करो। हो देखो भैया लोग, चली गांव में सबका समझा के आपन मूड़ फोराई कि जौने सब कहि दिया, "खात ही हमरे पतोहिया के लड़कवे ना हुए।" नाही बड़की जिज्जी, हमरे लोग गांव कुछ नहीं कहा जाई, कहे देवन के लोग का। बड़ी हुसियार आही, चली हमरे लोग गांव भर के मेहरारून का सिखाए के अपजस मोल ली नहीं। ये दखिनहा, ई के कहे रहा साल बटत है आज हो, तेकर करनी बनाई दियब हम। आ जीजी, केका बताई दी, गौवा भरे में तो हल्ला रहा, केकर केकर करनी बनैबू? इहे कुल जौन अधिकारी लोग आही, इनही लोग का चाल रहा जीजी, कि सालिक नाव लइले तो मेहररुए फाट परिहैं, और नाई कौनो बात है। अच्छा जाओ, अब जो लाइन में पीछे खड़ी हैं उन औरतों को आने दो, मूड ना खराब करो। जाब ना का, तब तुहे निहारब। चली आही वहाँ से एक बित्ता का घघरी पहिने, पूरा टांग देखात है। और एक जनी पहिन लिहे ही चुस्त चुस्त जींस का पैंट, जान परत है इसके हइये नाई है। क्या बड़बड़ा रही हो, अभी नहीं गई तुम लोग? जाइत है, अब जो तो झूठ बोलि के बोलवाई अधिकारी लोग, तो झांकब नाई। चलो हो दखिनहा, का ताकत ही उनके लोग का, अभी नाई तहार पेट भरा। आ चलो दादा, बेवकूफ बनि गए ना आज सालिक चक्कर मा। आए रही सिखावे लड़कन ना पैदा करे, जान परे अपना नाई करिहैं, कुंवारे रहिहैं। अरे चलावे सरकार कौनो नियम कि एक लड़का से दुई ना पैदा करो तो पैसा दियब खतवा में, तब अब ना के पैदा करे। आ चलो दादा, घूम फिर के तोहरे बाती में सरकारे आवला हरदम। काहे जीजी, अब कहि दिया सरकार कि जेकरे एक लड़का रही तेकरे खाता में 5000 हर महीने रुपया छोड़ब। अब देखो एक से दुई के हुए नाई दिहैं। चलो लपक के नाई, अब मैडम ओए फिर बोलिहैं। हे हाँ हो, मैडम ओन का तो भुलाई गए रहन। भागी आओ बड़की जीजी। क्या बात है, कुछ बाकी रह गया क्या? अब सलिया कौने तरीखिया का बटी मैडम जी? जिस चीज पर ध्यान देना था वो दिमाग में नहीं आया और सॉल लेने वाला दिमाग में चल रहा है सिस्टम। आ दियो चाहे ना दियो दादा, टेढ़ ना बोलो। जाओ धरे रहो, जाइत है। बाप रे बाप, अभी देश बदलने में बहुत समय लगेगा। अरे कहो ना, दिमाग का दही बना दी सब।